का जनी कहाँ सोहदवन के नाय परा हैं, तने कहिन पढ़त अही, पढ़त अही। जब होए कि तो सोवत होई, नाहीं तो होई अपने अम्मा के पल्लू लटके, दिमाग खराब कर देत हन। न कमाए के, न धमाए के। मारा जे बेरोजगार रहे, ओकर कौनो एक पैसे के सही बात है, इज्जत करब, अपन मूड़ कपार पटकब। हमका तो लागत है न इनके कुछ आवे के न जाए के, पता न कहाँ पसरा हुई इनके तऊ। अगर आज जौन हमार लुगा फुगा न धोवान हो, तो आज हम जवन ना तवन कइ देबै। कह रहे लड़किन कपड़ा धोइ दिहे, लुगा फुगा हमार कुल धोइ दिहे। का जनी कहाँ परा हन है। और पहले अगर आज सोवत होइहिन, तो आज वही पीछे न इनके एक आध दुई जवन अहाँ लिया, गोरू फोरू छोत फोत धइ देबै। का करब? जे मनई कमाए भइया ई दुनिया में, वही की इज्जत होई, साफ बात। कमाबा धमाबा ना, सोहदवन के नहीं पारा रहबा, तोहार वैल्यू हम करब? पैसे आजकल सब कुछ है, पैसे गुरु और सब चेला। चली पहले देखी कहाँ बाटेन पसरंता देवी। के वजह से मड़हिम सरवा रहे के पड़ता है। दुनिया के देखता है मेहरारू, जौन है गेनहरी गेनहरी मेहरारू देखता है महल में रहत है। ई शरीर हमार बन के कांटा। कहाँ गए ने? यह पसरा है। ओहो हो, यही सवाई भई बे। यह कुल करे बिदु तो जवान है कमाए नाय जात हैं। जब होय त भूसे ही जौन है स्कोर डारी हिन, गोबर काढ़ी हिन। यह अपने माई के लुगा धोवे बिदु ना उठत हैं। यही दो लड़के बच्चे के बारे में ना सोचत हैं। रात दिन ही बैठे पसरा परा हैं। हे हो, हे सोहदाराम। अच्छा, ई बतावा, तू तो पसरा रहा हा, लुगवा उगवा धोवान, लड़कियन कपड़ा धोवान, हम चली जवन हाई है, न तू कुछ करत हा, न धरत हा, न कमात हा, न धमात हा, हमेशा देखत ही पसरा हा, खाई लेत हा एक कढ़ाई, ओकरे बाद सोवत हा। इहा ना एक बड़का डीएम कलेक्टर बन गया है, तो ओकर रोज आरती उतरे। अब उठ जा, अगर आज हमार लुगा फुगा न धोवान हो, लड़कियन कपड़ा न धोवान होए, भैया जौन है एक में टट्टी फट्टी कइ दे रहा है, हमके सारा कपड़ा न सुखाए टाइम से कैसे लड़के बच्चे कुल पहिनी? और तुरंत उठे यहीं से और जाए कुल काम धाम करा, बहुत तोहार होई मनमानी। और कहा भाई मड़ावे, ई मड़हवा लिपावा, उनके खाना पीने कैसे बने राम? कह रहे सबेरे आज सारा काम आज पारा, तू एकदम सोहदा हो चुका हा। का करबाई करी, आपन मनसेधू हन, मनई मारू गरिया नाय सकत, लड़के उनु आई हन। ऐसे सोहदा रहिन त कैसे जिंदगी चले राम, ई मड़हिम कैसे जिंदगी हमार बीते भगवान। अरे मोरे राम हो, अब उठबा? अरे का जीरक नरक कइ देहे हऊ मरे। आज ही कमात रहा होइत न, त इतना नरक न करतू। उठत बैठत हरदम नरक कइ देहे हऊ। अगर ही कमात होत त न इतना करतू तब। और ही अगर बैठ जात कहतू, तबीयत खराब है का कौनो? कुछ पिरियात उरात का? तब इतना कहतू, त हमार गोड़ो दबावतू तब। आज ना कमात ही, आज हमें कुल हरदम नरक कइ देहे हऊ। हमेशा हरदम खात पियत हरदम नरक कइ देहे हऊ। धोवाल तू लुआ सुआ, कपड़ा धोवावत हो, बर्तन धोवावत हो, लड़कियन के चड्ढी कइ देहेन, टट्टी कइ देहेन, चड्ढी धोवावत हो। धोवाए ले, कबहूँ हमरो जमाना आए, जब कमाए लगा तब तोहें बताउब हम काजे से। इनकर बकवास, जब कुछ कहा त इनकर रामलीला चालू होइ जाए, मार सतावा जात है।